अरे ई तो भैया लइके आइ गइन भौजी का। अम्मा, ए अम्मा, अरे भैया आइ गइन भौजी का लइके। जल्दी आ, भौजी का परछ वर्छ के लइके चल अंदर। हाँ हाँ बहिनी, आवत है सबका लइके। अरे दादा रे दादा, हमार भौजी, हमार भौजी आइ गइन। हम अपने भौजी का एतना मोहाब, एतना मोहाब कि का बताई। गाओ, गाओ हो बजरंग के माई, ए जबरन के माई, गाओ, गाओ, दुल्हनिया उतर गए है करवा में से, गाय बजाई के लइ चलो हमरे दुल्हनिया का घरा में। हाँ, हाँ, अंगनू के माई, काहे नाही, हमार पतोहिया आए रही तो तुहू गाए रही लहकाई के, अब तोहार पतोहिया आए बाटे तो हमरे सब गाइब, काहे नाही गाइब, गाइत है। ए अम्मा और काकी लोग, तोहरे लोग रहे दियो गाए का, हम गाइत है, तोहरे लोग खाली पुरुआओ। हमार भौजी आए हैं ना तो हमें बहुत खुशी होए जो हम गाइब तो। गाओ, गाओ बहिनी, तुहिन गाओ। ए फैशनदार भाभी निकली जब कार से, ए फैशनदार भाभी निकली जब कार से, ए फैशनदार दुल्हन निकली जब कार से। कोहबर में चलो भाभी पौआ संभार के, कोहबर में चलो दुल्हन पौआ संभार के। सासू का पाँव छूना मम्मी को जान के, ए फैशनदार भाभी निकली जब कार से। सासू का पाँव छूना मम्मी को जान के, ए फैशनदार दुल्हन निकली जब कार से। अबहीं तक सजनवा हमार आइन नाही, हमरे नींद आवत बाटे। आइ गयो सैया, हम कब से अगोरत हई तूहे। अरे मलकिन, तू जैसे अगोरत हयू ना, वैसन हमहू अगोरत रहेन कि माई बहिनी कब निकरिहैं कमरवा में से। जब निकरिन है तब हम आएन है। हाँ हो अम्मा, बहिनी अबहियाँ गए हैं, तुहू सही कहत हयो। हाँ, तू समझत तो हइये हयू। अब चलो सोए जावा जाए, बहुत रात होइ गए है और तुहें सुबेरे जल्दी उठे का पड़े। हाँ, पहिला पहिला तोहार ससुरारी मा दिन है तो। हाँ हाँ सैया, सही कहत हयो, चलो जल्दी से सोए जावा जाए। अम्मा, ए अम्मा। का भे दुलहिन, कुछु चाही? अरे नाही अम्मा, हमें कुछु नाही चाही, हम तुहिन का हेरत रहेन। हमहिन का हेरत रह्यू? हाँ अम्मा, यह कहेन ला तेल ओल लगाई देई अपने सासू अम्मा के। हमार अम्मा कहे रहेन कि सास के सेवा ओवा किहू, तो ला मुड़वा उड़वा पे तेल धई के दबाई देई, गोड़ हाथ सार मीज देई। अच्छा अच्छा दुलहिन, बहुत नीक सहूर सिखाए हैं तोहार माई। अम्मा, खटियो पे चढ़ के मीज देई कि चटाई वटाई ले आई, निचवा बैठ के मिजवइबू? आओ आओ दुलहिन, जैसे हमार बिटिया वैसने तुहू। आओ, खटिया मचिया ना उ करा करो कि सासू अम्मा बैठी हैं तो हम कैसे बैठी। आओ आओ बैठो। इतना पातर पातर गोड़वा बाटे अम्मा, खाती पीती नाही का? अरे दुलहिन, अब उमर के साथ जैसे जैसे देह शरीर ढलत बाटे, वैसे गोड़ो हथो तो पतरात बाटे। अरे अपने ओथू पे रहेन ना, तो तोहरे खान हमहू रहेन एकदम से मोट के। अरे कौन उमर होई गे बाटे अम्मा अभई तोहार, इतना तू बूढ़ पुरनिया नाही हयू। अब हम आए हई ना, मेर मेर के बनाइब खवाइब, तोहार सेवा पानी करब, तोहार देखभाल करब, अपने जैसे तुहू का बनाई दियब मोट के। हाँ। हमार उमर लाग जाए तुहें दुलहिन, केहू के नजर ना लागे। बड़ी नीक है तू, बड़ी अच्छी है। हमरे बारे में जौन इतना सोचत है, हम तो खुश होई गएन तोहरे बाती से दादा। अरे अरे अम्मा, ई का करवावत हयू? अरे बहिनी, आई गयू तुहू। आओ आओ, तोहरो हाथ गोड़ सार देई, मूड़ उड़ बांध देई, तेल ओल रख के। आओ। अरे भौजी, ई का कहत बाटियो? मने तुहसे हम गोड़ हाथ दबुआइब? दादा रे दादा, नाही हमार भौजी, ऐसन ना बोलो, हम ना करवाइब ओरवाइब। अरे बहिनी, तो का भय, हमार नंदी नंदा हो, हमार फर्ज बाटे तोहार सेवा पानी करे के, तो काहे न करी? कोनो खियाए जाब हम? नाही भौजी, अबहीं नई नवेली हयू, तुहें इतना काम हम थोड़ी न करे देबे। अरे जोहली हम हई, तुहें कुछु नाही करे के जरूरत बाटे। हे अम्मा, जब तोहार गोड़ हाथ पिरात रहा, तो का हम कहूँ चली गए रहन का? हमसे कहे होतिउ कि हमार गोड़ हाथ सार मीज दे, तो हम ना करित, जौन भौजी से सरुआवत बाटिउ? अरे बिटिया, हम नाही केहू से कहेन है, ई दुलहिनिया खुदे आई के हमार सारत मीजत हईन। अब बोलत रही इतने प्यार से, तो कैसे मना कई देइत? ए भौजी, हे छोड़ो, छोड़ो तू ई कुल छोड़ो, अम्मा के हम सारत मीजत हई ना, जाओ, जा तू तनी भर आराम कई लियो, और तोहार लाली लिपस्टिक कुल छूट गए बाय, जाई के लगाए लियो, भैया के आवे के टाइम होत बाय। उठो, उठो, हम सारित बाय अम्मा के गोड़ हाथ, उठो भौजी, उठो। ए बहिनी, अब्बे हम लगाए लियब लाली लिपस्टिक, हमें करे दियो सेवा पानी अपने बूढ़ा के। भौजी, हम कहत हन ना कि हम करत हई, तो उठो। अच्छा नाही लागत बा, तू गोड़ हाथ सारत बाटियो, उठो। जाओ दुलहिन, ई हमार बिटिया बड़ी जिद्दी बाटे, उठी जाओ, जाओ आराम कइ लियो, तैयार वैयार होई जाओ, बेटवा के आवे के टाइम होत बा कामे से। ठीक है अम्मा, जस तू कहो। हे अम्मा, पगलाए गए रहिउ का तू, गोड़ हाथ सरुआवत बाटिउ? अरे जोहली क हम हई ना, भौजी का कुछु नाहीं करे का जरूरत बाटे। हम बनाइब, खवाइब, माजब, सैंतब, कुल काम करब। हाँ। हाँ, हाँ बिटिया, सुख दिहू, अपने भौजाई का सुख दिहू। अरे एकलौती भौजाई तोहरे बाटे, एक्के ठो हमरे बेटवा बाटे, तो मनहंगे से राखे का पड़ी ना अपने पतोहिया का। हाँ अम्मा, कोनो तकलीफ ना आवे पावे हाँ भौजी का, नाहीं तो भैया का सोचिहैं कि हमरे मेहररुए से कुल काम करवावत बाटिन अम्मा और बहिनी। हाँ रे बहिनी, सही कहत हयू, बेटवा के मन में फरक आई जाई ना तो नाहीं ठीक बाटे। अपने सब पहिलो बनावा खवावा जात रहा गे, वैसने अब्बो करा जाई, है कि नाहीं? थोड़ा बहुत दुलहिन मदद करवाए देइहैं, आपन जौन करवावे का रही और अपने लोग करा जाई। हाँ अम्मा, तब ध्यान राखे रहिउ। चलो दाल भात धई दिहे हई, धीरे धीरे आपन चूरा करी, करेलो काट लिहे हई। चली लाव पियजियो काट देई, ओकरे बाद भतवा सीझत बाटे, होई जाई तब उतार लियब, सब्जिया छौंक दियब करेलवा के। अरे, अरे भौजी, ई तू का करत बाटिउ दादा? खाना बनाई थे बहिनी, कुछ औरो काम बाटे आए? बार वार तोहर झारे का बाटे, स्कूले जाए का है बहिनी। नाहीं भौजी, स्कूले स्कूले कहाँ हम जाईथन, हम घरहिन से ऑनलाइन पढ़ाई करीथन, खाली एग्जाम देवे जाईथन कॉलेज में। और भौजी हो, तू खाना वाना न बनावा करो, हम हएन न, कहत हई न, हम हएन बनाइब। तू उठो, उठो, हमें बनावे दियो, उठो हुआँ से, हमें अच्छा नाहीं लागत है तू बनावत है तो। अच्छा बहिनी, जा तू पढ़ लिख लियो, हम बनाइत है ना, हमें बनावे दियो बच्ची। नाहीं भौजी, तू उठो, अब्बे हम पढ़ लिख लिए कुल काम करे के बाद। उठो, हमरे पढ़ाई लिखाई के तू टेंशन ना लिया करो। और उठो चूल्हा के लगे से, खाना पानी ना बनाओ, हम बनाइत है ना। उठो, उठो, कहित है ना, तू कुछ ना करा करो, लेकिन तू सुनतिउ नाहीं भौजी, अच्छा नाहीं लागत है। अच्छा रिसियाओ ना, रिसियाओ ना बहिनी, हम उठ जाइत हन, लियो बनाओ। बहुत नीक हईन हमार नंदरानी, हमें एको कमवे नाहीं करे दियत हईन। जैसे कुछु करे चलित हन, वैसन हथवा पकड़ लियत हईन कि ना, ना, नाहीं करे का बाटे। भगवान ऐसे सबका नंद दिए। बहिनी बनावत हईन ओहरियन तो लाव हम पूरा ओसारा ओसारा बहार के चिक्कन कई देई। अरे दुलहिन, ई का तू करत हयू दादा? नई नवेली अबहीं हाथों के मेहंदी नाहीं छूटा, तू झाड़ू लगावत बाटियो? अरे अम्मा, झड़ुइया तो लगाइत हन, कौन हम पानी में काम करत हई जौन हमार मेहंदी छूट जाए? खाना बनावे चलेन तो बहिनी नाहीं बनावे दिहिन, झाड़ू लगावत हई तो आप चली आयु। अरे कुछ करे दियो, हिले डुले दियो हमें। ए दुलहिन, अबहीं नई नवेली हयू, बादी मा हिलो डुलो, अबहीं ना हिलो डुलो। दियो, दियो झाड़ू दियो, हम झाड़ू लगाई। हटो, लाओ, छोड़ो। ओहो सासू अम्मा, करे दियो ना, झड़ुइया तो लगावत हई, लगावे दियो ना सासू अम्मा। कहत हई दुलहिन, छोड़ो, लाओ हमें दियो, हम झाड़ू लगाई, जाओ तू आराम करो, जाओ। ठीक है सासू अम्मा, जैसे तू कहो। अबहीं पहिला पहिला चक्कर गउने के राहे आए हैं तो नाहीं नीक लागत है हरदम कमवे करें। हाथे का मेहंदी छूट जाए जल्दी है, कम से कम नाहीं तो एक हफ्ता मेहंदी रहे का चाही। हाँ, जौने जाने कि गउने के दुलहिन हुए, हाँ, दुइ एक चक्कर अइहैं, अबहीं तो आपन करिहैं, करे का तो उन्हीं का बाटे, घर द्वार उन्हीं संभरिहैं, आपन कुल करिहैं धरिहैं, उन्हीं के तो कुल हुए। का करत हयू मलकिन? कुछु नाहीं, बैठी है, यह तोहार इंतजार करत रहेन। हे मलकिन, तोहरे खातिर सेव, संतरा, अनार ओनार लइके आए हई, एका कुल खाए लिहू और केहू का दिहू ना, बताए दीथन। खाए पी के लाल गाजर भय रहो, नैहरे जाओ तो ई ना केहू कही पावे कि ससुरारी में कुछ खाए का नाहीं पावत रहिन। अरे सैया, तो हमें काहे लाए के दियत हो? अम्मा के हाथे पे दियो, अम्मा खइहैं, हमहू का दिहैं खाए का, बहिनी है, सभे मिलके खावा जाए। तुहें हम जेतना कहिथन मलकिन ओतने करो, अपने मन के न करा करो। ई तोहरे खातिर खाली लइके आए हई, अम्मा बहिनी खातिर नाही। अम्मा बहिनी वैसन खाए खाए चरबियान बाटिन, तू खाओ। ठीक बाटे सैया, जैसे तू कहो। अरे दुलहिनिया, दुलहिनिया रे, अरे एक लोटा पानी दे देतिउ बच्चा। देखो अम्मा बुलावत बाटिन, जानो कोनो ओरी से आए हैं, प्यासी हैं, जाई पानी दे आई, मांगत हैं। बैठो, बैठो, कहत हई बैठो, तनी भर केहू बुलाइस नाही तैसन भागे लगिहैं। एतना लबर लबर करत हई ना, ई कुल हमें ना अच्छा नाही लागत है। औरो तो भी घरा में बाटे मनई, छोटकी बहिनिया गुठला बाटिन ना, अब्बे बुलाईथन ओका, तू यहीं बैठो चुपाई मार के, जाई अब्बे दे आई अम्मा का पानी। बहिनी कुछ काम वाम करत होइहैं। कुछु न करत होइहैं, बुलाईथन ओका। गुठला, ए गुठला। का भय भैया? सुनाई नाहीं पड़त है तुहें? बहिर बाटिउ का? अम्मा बुलावत बाटिन कि पानी दे, दियो पानी जाई के अम्मा का, दे नाहीं पावत है पानी। नाहीं सुनेन है भैया कि अम्मा पानी मांगत हईन, हम जाईथन दे दीथन पानी। हाँ जाओ, दियो माई का पानी, जाओ। तू मलकिन ज्यादा कूदा न करो, केहू तनी भर आवाज का दे देई, तुरंते फट से खड़ी होई जइहें काम करे खातिर। दिन भर खाली बस काम, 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 कामे तुहें बिलगात है, आपन सेहत नाहीं देखबू कि आपन सेहत देखी। यही कमरा में टीवी लगवाए देइत है, मस्त टीवी देखो ही बेड पे लेट के, ज्यादा यहर वहर करे के जरूरत नाहीं बाटे। हमार कहा नाहीं मनबू ना तो ठीक नाहीं बाटे, समझियो? तोहार हम पति परमेश्वर हई, जौन पति कहा है वतने करे का चाही, ओसे ज्यादा नाहीं। ठीक है सैया, जैसे अपना कहबो हम ऐसन रहबे, हम वैसन करब। वैसे रहिन का पड़े, हियाँ अपने मन के नाही। हाँ, खाना पानी कोनो काम धाम के किनारे जाए का नाही बाटे। गुठला बाटिन बनइहैं खवइहैं, और जौन बहरे के काम बाय ना, वो अम्मा देखिहैं। तुहें कुछ करे धरे का जरूरत नाही बाय। ठीक है सैया। अब देखो, जौन कुल लइके आए है ना, एका कुल खाओ पियो बढ़िया से, टीवी लगाए के देख देख आराम करो, और हम चली थन कामे पे। ठीक है सैया। ए सैया, सुनो, तनी काम बाटे। का भय, बोलो। ए सैया, बहरे जात हो ना, वैसे हमार लाली लिपस्टिक खतम होइ गए बाटे, ले आयो। ठीक है, ठीक है, लाली लिपस्टिकिये लाए का बाटे कि सड़ियो कपड़ा लाए का बाटे, वो कुल ले आई? नाही, नाही, खाली लाली लिपस्टिक। ठीक है, तोहरे लिए हमार जनवा हाजिर है, तुहें खाली बस लाली लिपस्टिकिये लागे। चलो ठीक है, आवत के ले आई। अरे दादा, आज उठे मा लेट होइ गे, अखिया नाही खुला आज, पता नाही काहे। दाल चढ़ाए दिहे है और भतो चढ़ाए दिहे है, मटर इहे बाटे। अम्मा कहे रहे निमोना बनावे का, अब छीले का भी बहुत टाइम लागी, का करी? लइ जाई थे भौजी का दइ दियब, कहि दियब भौजी बैठे बैठे छील दियो। वो हरियन हम मसाला वसाला पीस के रेडी कइ लेई जल्दी से झट से। आज लेट होइ गे दादा। अब जोहलिक दलिया होत है, भतवा होत है, तोहलिक ओहरियन भौजी मटरवा छील दी हैं, हम यहाँ मसाला पीस लियब ना, जल्दी होइ जाए। भौजी, ए भौजी, ए भौजी, यह मटरवा छील देबू? अरे काहे नाही बहिनी, लाओ, लाओ छील देई। लियो भौजी, छील दियो। अम्मा कहे रहे निमोना बनावे का, तो निमोना बनाइब। भौजी, आज सोए के उठेन ना, तो लेट होइ गे, यही नाते कहत भौजी, नाही तो ना कहतेन। अरे तो का भय बहिनी, कोनो बात नाही है, ठीक है, हाँ छील देई थे। ठीक है भौजी, छीलो, हम चाय नाश्ता लइके आवत हन तोहार। ठीक है बहिनी। का करत हई मलकिन? मटर छीलत हई सैया। के कहिस तुहें मटर छीले का? ए सैया, लेट होत बाटे ना, तो हम कहन ला हमहिन छील देई, और बहिनी ओहरियन काम करत हईन औरो। तोहर बहिनी ना बहुत जांगर चोट्टिन होइ गए बाटिन। ए साइड बहुत देखत है, लिप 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 तुहिन का काम करवावत हईन। रुकी जा, बुलाई थन उन्हें। कैसे हमरे मेहरारू का मटर दिहिन हवे छीले का? गुठली, ए गुठली। का भय भैया? भैया के नानी, तोहार हिम्मत कैसे भय हमरे मेहरारू का काम अड़वे के आए? मटर तू दिहो है छीले का? हमार मेहरारू मटर छीले आए बाटिन हियाँ पे। अरे भैया, ऊ लेट होत रहा ना, तो हम कहन भौजी छील देतिन मटरवा। ऐसे कैसे लेट होइ जात है? रतिया भर पहरा दियत है, जो नहीं उठी पावत है सुबेरो सौकेरो जल्दी से आए। काम खुद कर लिया करो, हमरे मेहरारू का ना अड़वा करो। उठाओ, उठाओ मटर, लेके जाओ अपना छीलो, जाओ। ठीक है भैया, ले जाइत है। अरे सैया, ऐसे नाही करे का रहा। बहिनी का सोचत होइहैं हमरे बारे मा, कहत होइहैं तनी भर काम का कहि दिहन करे का, तो भैया से कहि के हमें डांट खवावत हईन। मलकिन, जेका जौन सोचे का बाय तौन सोचा करे, हमें कोनो फर्क नाही पड़त है। हाँ, बस खाली तू आराम से रहो, कोनो काम धाम नाही करे का बाटे तूहे, समझियो? और हमार कहना नाही मनबू ना, तो तू चली जाओ अपने नैहरे, हमें नाही केहू के जरूरत बाय। अरे नाही, नाही सैया, हम नैहरे का करे जाब दादा, शादी बियाह भय बाटे हमार, हम नैहरे जाब तो सब का सोचे। नाही, नाही, हम नाही जाबे, तू जैसे कहबो वैसे हम रहबे। हमें काम नाही करे देवा चाहत हो ना कि हम कोनो काम करी, तो फिर हम एक काम नाही करब, जैसे कहबो हम वैसने रहबे। हाँ तो उहे तुहे एक काम नाही करे का बाय बस। ठीक है सैया, हम नाही करबे कुछ भी। अरे दादा रे दादा, देहिया पूरा टूटत जात बाटे। अरे माई, अरे बाप हो, अरे माई हो। का बताई, रतिया से हमरे बिटिया के तबीयत नाही ठीक बाटे। 101 डिग्री के बुखार चढ़ा बाटे हमरे बच्चा के। पूरा देह टूटत बाटे, कुछ समझ में नाही आवत बाटे हमरे। दवाइयो खवाएन है, नाही आराम होत है। जैसे लागत बाटे डॉक्टर के हियाँ लइ जाए के सुई लगवावे का पड़े। बहिनी, ए बहिनी, बच्ची रे। ए माई, बहुत पिरात बा गोड़वा ओड़वा। अरे दादा रे दादा, फाटि जाई जैसे मुड़वा रे हमार अम्मा। का बताई, अबहीं तक खनो नाही बना बाय। अब खाना बनाई कि बिटिया का डॉक्टर के हियाँ लइके जाई। चली दुलहिनिया से कहि देई कि बनाए डाले हाली से। हम जाई बिटिया के दवाई ले आई हाँ, जोने आए के बाद दुई कोर खवाई के एका दवाई वाई खिवाई देई। ए बिटिया, तनी बर्दाश्त करो, जाई हम दुलहिनिया का बोल देई कि खनवा यहरियन बनावे, और तुहे लइके चली थन डॉक्टरो के हियाँ, तनी एक आध ठो सुई उई लगाई देई, दवाई वाई दई दिए ना, तो के जाने आराम होई जाए। ठीक है रे माई, जोन करे का बाटे तोन कर। अरे माई रे माई, हमार देहिया बहुत पिरात बाय रे अम्मा। अरे बाप हो बाप। चली देखी दुलहिनिया कहाँ बाटे, कहि देई खनवा बनाए ले दादा। अरे ई तो दुलहिनिया सूतत बाटिन, जगाई कि ना जगाई? जगावे का तो पड़बे करी, नाही तो खनवा के बनाई? दुलहिन, ए दुलहिन, दुलहिन हो, दुलहिनिया, ए दुलहिनिया। का हुए बूढ़ा कनवा के लगा आए के चिल्लात बाटिउ, का भय? अरे दुलहिनिया, बिटिया के तबियतवा नाहीं ठीक बाटे, ओका लइ जाइत हन डॉक्टरवा के हियाँ दवाई आने, तो यहरियन तनी खनवा बनाए लेतिउ दुलहिन तो बड़ा नीक रहते। का करी हम, तोहरे बिटिया के तबियत खराब बाटे, मने तोहरे घर के नौकरानी होई का चली खाना बनाई? खाना नहीं, आग बनाई देब अब्बे, महतारी बिटिया खाइ लिहू। खाना आहिन बनवावे, हम ना बनाई खाना वाना। अरे दुलहिन, ई कैसन बात करत बाटिउ? कैसन का बात करत है, सुनाई नहीं पड़त बाटे का बूढ़ा? बहिर हयू का तू, कम सुनाई पड़त बाटे? नहीं बनाइब हम खाना, ये कहत हई। अरे दुलहिन, तो कहाँ हम तुहसे रोज खाना बनवाइत है? आज बिटिया के तबियत नहीं ठीक बाटे, तब्बे तो कहत हई, चल के बनाए देतिउ। अरे तबियत खराब बाटे तो तू का करत है बूढ़ा, आय? तोहार जीव जांगर जरी गे बा कि तोहार गोड़ हाथ टूट गे बाटे? तू जा बनाए दियो, हम नहीं बनाई। अरे माई रे माई, ई तो जैसे हमरे पतोहिया के ऊपरा काली भवानी माई सवार भए बाटिन, जौन एतना गुर्रात बाटिन। दादा रे दादा, ई एतना लाड़ प्यार के नतीजा हुए लागत बाटे। ये बिगड़ गइन बिगड़ हमरे सबके लाड़ प्यार पाई के। बुढ़ंचो इनके जांगर जैसे जर सुलुग गए बाटे, ये नाही बनाए पावत बाटिन। आए हइन हमें अड़हुए, हमें, हमार मत मिनहा किहे बाटे कोनो काम करे का। हम नाही करबे, जाओ, जाओ करो, बनाओ, खाओ, रहो, हम ना करब। मर्द मिनहा किहे बाटे, मने अंगनू तुहे मिनहा किहे बाटे कि खा पानी ना बनायू? वे का मना करिहें, हम खुदे ना बनाइब खवाइब सबका, हम ना बनाइब, जाओ, नाही बनाइब, नाही बनाइब, नाही बनाइब, जाओ हियाँ से। बाद में हम तुहसे निपटब। दादा चली हम पहिले अपने बिटिया का देखी जाई, दर दवाई लेके आई ओकर, जो ज्यादा तबियत खराब होई जाई ना तो नाही ठीक बाटे। आग लागे जाए, खाना पानी बनाओ चाहे ना बनाओ, हाँ, जैसे हमहिन खाली खाब कि हमार बिटिया खाली खाई, बनी जात है तो सभे खात है। बुढ़ंचो नहीं के मुंह उठाए के चली आइन हमसे काम करवावे, खाना चली बनाई हम खाना। का हुए सखी, बड़े दिन के बाद फोन किहू है, बहुत बिजी हयू लागत है। हाँ सखी, जानत नाही हयू, भैया के हमरे बियाह बाटे तो शादी के शॉपिंग वॉपिंग करे में बिजी हई। अच्छा अच्छा, तोहरे भैया के बियाह तय होई गे, पड़ गे का दिन ठिकाना? हाँ सखी, अगले महीना में बाटे, अइबू नाही का तू? अरे काहे नाही आइब, बुलइबू तो आइब, जरूर आइब। ए सखी, हम 2 लाख के हार लिहन है अपने भैया के बियाहे में पहिने खातिर। 2 लाख के हार लिहू है? हाँ, 2 लाख के हार लिहन है और हरवे भर नाही लहंगा लिहन है 20,000 के। अच्छा लहंगा लिहू है, तब तो हमहू लहंगा पहिनब। आ तू 20,000 के लिहे है ना, हम तो 30,000 के लिए, 30,000 के। आ तू हार 2 लाख के बनवाए है ना, तो हम 2.5 लाख के हार पहिन के आइब। अरे सखी, बोले और करे में बहुत फर्क रहत है। जब पहिन के अइबू ना, तब जानब कि तोहार दूल्हा केतना तुहे मोहात हइन, पहिनावत ओढ़ावत हइन। अरे सखी, तू नाही जनतिउ हमार सैया हमें केतना मोहात हइन। हमरे लिए जनवा हाजिर बाय उनके जनवा। ई तो 2 लाख, 2.5 लाख के हार, 20-30 हजार के लहंगा के बात बाटे। अब्बे यू चुटकी बजाए के हम खरीदवाए दियब। अब्बे देखियो। अच्छा, अच्छा, ठीक बाटे, जब अइबू पहिन के ना, तब तो देखबे करब कि केतना तुहे मोहात हइन, लइके दिहिन है कि नाही दिहिन है, ऊ तो पते चले तब्बे जब पहिन के अइबू। हाँ, हाँ, देख लियो, आजे के आज हम खरीदब और फोटो खींच के भेजब, नाही तो वीडियो कॉल करब, देखाइब तब देख लियो। ठीक है सखी, तब देखायू। ठीक है, चलो हम रखी थन, चली अपने मनसेधू का देखी कहाँ हैं, फोन कई के बुलाई और कही उनसे। हाँ, हाँ सखी, चलो ठीक बाटे, और आयु जरूर शादी मा, ठीक है? हाँ, हाँ, ठीक है। ए हो, सुनो। का हुए मलकिन? अरे, हमें कुछ काम बाय तुमसे। का हो मलकिन, कौन काम बाय, हमसे बताओ। हमरे सखी के फोन आए रहा, उनके भैया के अगले महीना में बियाह बाटे, तो वे 20,000 के लहंगा, 2 लाख के हार लिहे हैं, तो हम उनसे कहन है कि हम 2.5 लाख के हार लियब और 30,000 के लहंगा लियब, तो चल के हमें देवाए दियो। अरे मलकिन, एतना हमार औकात नाही बाटे और केहू का देख के आपन मूड़ नाही फोरे का चाही। अपने जेतना रहे ओतने में गुजारा करे का चाही। देखो, हमें पट्टी न पढ़ाओ, हमें चाही तो चाही, हम कुछ जनतन नाही बस। अब ई तू मलकिन जिद वाला बात करत हयू, बात नाही समझत हयू। हम कुछ ना समझब, हमें 2.5 लाख के हार, 30,000 के लहंगा, आज के आजे, भैया के भई चाही, बस तो बस। एकरे आगे हम कुछ सुना नाही चाहित, हमें चाही। देखो मलकिन, अभई हमार काम धाम नाही चलत बाटे और सदिया तो अगले महीना में बाटे ना, नाही तुहे 2.5 लाख के तो 1 लाख के हार, 8-10 हजार के लहंगा जरूर दिलाई देबे, लेकिन अभई नाही कुछ कई पाइब हम। ऐसे नाही मनबो तू, रुको आई थन हम। अरे दादा रे दादा, ई तो जैसे काली भगवती माई सवार होई गे बाटिन हमरे मेहररुआ के ऊपरा। ई तो जिद्दिया गे बाटिन लहंगा और हार के खातिर। अब हम कहाँ से लाई, कहाँ से देवाई? हमरे लगे तो एक चवन्नी जहर खाए का नाही बाय। ई कहाँ चली गए मेहररुआ हमार? कहूँ हमें छोड़ के चली तो नाही गए दादा? कहो अब बोलो, का बोलत है, नाही देवइबो? अरे मलकिन, ई तू मुंगरा लइके कहाँ से आई हुए दादा? तुहे सीधा करे नदिया के गाड़ू, नाही मानत है ना हमार बतिया, यही से हम आपन बतिया मनवाइब। चल के हमार लहंगा और हार खरीदोइबो कि नाही खरीदोइबो, कि तोहार यही से हम बैंड बाजा बजाई, बताओ। अरे मलकिन, तू पगलाए गए हयू का? मने तुहका हम लहंगा हार नाहीं देवाइब, तो तू अपने मर्दे के ऊपर हाथ उठइबे और वह तू मुंगरा से मरबो, मुंगरा से। मुंगरा से नाहीं, तुहका तो हम बंदूकी से दाग दियब, बंदूकी से। जो तू हमें लहंगा हार नाहीं देवेबो तो, समझो? हमरे इज्जत के सवाल बाटे, इज्जत के। हम अपने सखी का बोल दिहे है कि संझा बरे में तुहें वीडियो कॉल कइके देखाइब। का मुँह देखाइब हम ओका जब हम वीडियो कॉल नाहीं करब, उ सामने से कह देई तो? हम ना लइ पाइब जो लहंगा हार तो आए, कोनो इज्जत बाटे कि नाहीं हमार? अरे तो मलकिन, कौन जरूरी रहा तुहें इतना फेंके के आए? जानत नाहीं बाटिउ का हमार औकात? तोहार औकात बहुत बाटे, खाली अपने माई और बहिनी का देवाए जानत है, हमें नाहीं। अरे माई रे माई। बोलो नदिया के गाड़ू, और दी और लेबो कि है इतने मा मनबो? अरे दादा रे दादा, फोड़ दीस अखिया अखिया हमार। अरे माई बचाए ले, अरे बाप रे बाप, पगलाई गई मोटकी। कहाँ जाबो तू भाग के, कहाँ जाबो? जहाँ जाबो वही हम तुहें दौड़ाए दौड़ाए आज मारब। हाँ नदिया के गाड़ू दहिजरा के पुतऊ। ठीक है अम्मा, हम चलीथन और खाना वाना खाए लेब, हमरे सखी के बर्थडे बाटे ना। ठीक है बहिनी, सौकेरे आई जाई, फोन ना लगावे का पड़े, नाहीं तो भैया भौजी तोहार गुस्सइहैं। नाहीं नाहीं अम्मा, हम जल्दिए आई जाब। अरे माई बचाए ले, बचाए ले माई। अरे बेटवा, का भे, कैसे बचाई लेई? पागल कुकुर उकुर लाग बाटे का तोहरे पिछवा? अरे अम्मा, नाही नाही, पागल कुकुर नाही, हथिया के बच्चा लाग बाटे, हथिया के बच्चा लाग बाटे हमरे पिछवा। हाथी के बच्चा? हाथी के बच्चा घूमत बाटे का अपने गौंवा मोहल्ला में आए? अरे माई, तोहर पतोहिया, तोहर पतोहिया मोटकी हथी नंदनवा, उहे हमें मारत हईन। बोलत देवइबो कि नाही देवइबो? आए हो अपने माई से ओरहन दिया है, हम केहू से डराब नाही, तुहे यहीं सबके सामने कूटब, सबके सामने। अरे माई, बचाए ले मोटकी से। अरे दुलहिन, पगलाए उगलाए गए बाटिउ का? तू अपने मर्दे के ऊपर हाथ उठावत हयू? पगलाए हम नाही गए ही बूढ़ा, तोहर बेटवा पगलाए गए हैं। वे कहत हैं हमरे लिए जनवा हाजिर बा जनवा, और उनसे बोलत है हमें 30,000 के लहंगा, 2.5 लाख के हार दिलाए दियो, तो कहत हैं हमरे लगे पैसवा नाही बाय, तो जनवा कहाँ से दियतिन दादा? आए लंबा चौड़ा काहे हाकत हैं? अरे मोटकी, जब हमरे नाही बाय तो हम कहाँ से देवाई देई? अपने आप का बेच देई? बेच दियो, बेच दियो नदिया के गाड़ू, अपने आप का बेच दियो, लेकिन हमें लहंगा हार चाही। अरे भैया, ई कुल जौन होत बा ना, तोहरेन वजह से होत बा, तोहरेन। बहुत कपारे पर चढ़ा लिए रहो ना मेहरारू का, ना एक काम करे दियत रहो, ना कोनो बात सुने दियत रहो केहू के, तो वही का नतीजा हुए। आपन बात मनवाए खातिर आज तुहे लाठी डंडा से मार मार के मनवावत हईन, तो तुहिन भोगो। हाँ बेटवा, बहुत ज्यादा कपारे पर चढ़ा लिए रहे हो ना, इतना कपारे पर नाही चढ़ावे का रहा। आज बिगड़ी है ना, तोहरेन वजह से बिगड़ी है। बहुत आड़े अंटे सिखावत रहे हो ना, एको काम ना किहू, आराम किहू, ऐसन ना रहा, वैसन ना रहा, वही का नतीजा हुए बच्चा। अरे माई, सही कहत है, वही का नतीजा होइबे करे। ई मोटकी जौन बोरान बाटिन ना, हमरेन वजह से, हमरेन लाड प्यार के वजह से, वही के उ फायदा उठाए बाय। नदिया के गाड़ू उच्छिन काटू, जौन लुकान है ना माई के अचरा के लगे जाए के छुपा है ना, बचबो ना। हमें 2.5 लाख के हार और 30,000 के लहंगा चाही तो चाही बस। आओ, आओ तू यहरियन तब बताई थे। भैया बहिनी लोग, अगर आप सबका वीडियो अच्छा लाग हो तो वीडियो को लाइक करें, शेयर करें और अपन ही चैनल तेज कार्टून का सब्सक्राइब करें। वीडियो देखे के लिए आप सबके बहुत बहुत धन्यवाद।